तोरे कहा गोड़े गिरत ही, मगर तू चला जा अपने घरे। हम जा, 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 जा। मगर भैया कहत ही। हाँ? रिश्ता बाटे, जो नहीं है तू आया। तू जा, मर जा। हम मर जा, मुकदमा दहेज पे कइ द्या कि हमका मारत न गरियावत। वो बुढ़िया बहुत हरामी है, वो तबे सीख सीख पास है होती है तू। नहीं तो का कर। बुढ़ापा ही तो। कबो मार जाए भगवती गारा। ले जाई घरा धई देई तो करी लगा खाना बनवे के। हे दुल्हनिया, हियाँ आ तो। का बा माई? का बा, ई मार गारी सुनत या, अपने नैहरे चली जा तू। हे माई, कैसे जाई अपने नैहरे? हाँ। जानती यहाँ अब अकेले यहाँ इनका छोड़ के जातो तो नाय बनत है। जात नाय बनत तो काहे के मारत गरियावत है? अब का करी माई, दूसरे के सिखाए पढ़े में आवत हैं, जब देखा तब मारत हैं। दारू वारू पियत का? दारू तो ना पीते न माई। हाँ। हाँ। तब फिर कैसे तो सिखाए में चलत हाँ, तब तोहका मारत हैं इतना। अपने नैहरे चली जा। हे माई, हमका तो कुछ पता ही ना है, हमरे कुछ समझाइन में ना आवत, काहे बिना हमका मारत गरियावत हैं। चली माई, अबहीं नाहीं देख लेइहें ना, तो जनबे करत हू, तोहका देख के जरत हैं। हाँ, जरत है, कइ जा मुकदमा कइ जा, दहेज के ऊपर कइ जा, कइ झाड़ ले आन के मस्ती सब। हे माई, कैसे कइ देई, आपे आदमी हैं, चाहे नीक होय, चाहे बेकार होय। हो तो यूं हाली हाली की मारब, मनई हंसावत तो। हाँ, का करी माई, अब इनके ना समझ में आवत है, हमरे खुद ना समझ में आवत कि इनका भा का बाटे। के कुछ कहे होए नहीं, कुछ के सिखाए पढ़ाए में होइहें, तब से तोहका मारत हैं। हाँ माई, कहत तो सही बाटू। हाँ। चली देखी माई, नहीं अगर मान ला आए जइहें तो हमार जीव घेर लेइहें। कइ जा मुकदमा दहेज पे कइ जा कि हमका मारत न गरियावत। का करी माई, हम सोची थी अपने घरे के बात नैहरे न बताई। हाँ, काहे बिन कि अब इतना तरदार हमरे नैहरे वाले ना यहाँ कि रोज पहुँचा रही हैं। अब इहे सब बहुत कुछ सोची समझी कि हमरो बाप महतारी का माई तकलीफ होए। तो ऐसे मार खाबू? का करी माई, जब हमार कर्म खराब है तो खात ही मार, नहीं काहे खाइत। कहत है कि ऐसे तोहका मार जाए कबहूँ। चली जा नैहरे। हे माई। कौनो भरोसा ना है ना। ले आई दूसर मेहरारू। चाहे जौन होए माई, अब हमार जौने घरे बियही है, चाहे अब मार डावे, आ चाहे जौन कइ डावे, आ रहब त हम यहीं रहब, अब हम दूसर घर न करब। पता ना माई, इहू से खराब हमका घर दुआर में। ठीक है, अरे तो मार खा फिर। अब जौन हमरे भाग किस्मत में है माई, हाँ। अब ओका तो होबई करे। अगर वो सुधरिहैं तो ठीक है, ना सुधरिहैं, जौन हमार करम किस्मत में है, उनके हाथे हमार मौत लिखी होए। कबो ना सुधरे, ना सुधरिहैं। तू नैहरे चली जा, का कहत तोरे माई बाप? हम अपने माई बाप से, कह दे, हाँ। माई, हम अपने महतारी बाप से, भाई से हम ई सब बात ना बताई थी, काहे बिन कि उनका सबका बहुत बड़ा तकलीफ हो, दुख होए कि हम अपने बिटिया के बियाह करे सुखे बिना त दुख उठावत है। चली माई। हाँ, चला। नहीं देख जइहें ना त हमार जियरा घेर लेइहें। नहीं, नैहरे चली जाऊ। एके बेचारी के बहुत गति है, बहुत मारत है, का बताई। कहाँ गए? अरे, कहाँ गए? अरे, देखात नहीं है, देखा, वही यहाँ का। पता नहीं कहाँ गई। काम रहन तनी पैसा के समझ में नहीं आवता, नहीं कहाँ गई। कहाँ गए रहे? गए रहे है, तनिक खेते गए रहे है। खेते गए रहू हो? हाँ। तो मनई देखे चाहिए, इसे खोल के गए है, काटे पर्दा सर्दा लगाए देख रहन है। कहाँ गए रहे बताओ? बस ऐसे तनिक हुई घर कइती गए रहे है। ओ कइती कौन काम रहने, ओ कइती है? जब मना की ना कइती ना जाओ करे तो का करे गए रहू? वो नहीं, माई बोलाए ली ही। माई बोला ली तोका जब कहे ही माई के न जावा करे लगा, वो बुढ़िया बहुत हरामी है। वो तबे सीख सीख पास होती है तू। मूड तो हमार खराब कर दू। आ रहे केथा खातिर, केथा खातिर, तो तोका कह दिनों के खिए न जावा करत, का करे गए रहू? सीखे पढ़े गए रहू? सुधरबे कि ना सुधरबे? अब बोलाए लेही, बुढ़ापा ही तो का कर। बुढ़ापा ही तो। तब समझबू तू। आया है पूरा, मेरे पीछे लग जाएगा। सिखा, सिखा ना यार। तो का बात दिन हम मार के बाहर दे, तो भाई बाप जान ना पाई है। तो समझ ले, जितना कही उतना करा, करा बस। भाई इधर उधर रहता है, घर दुआरे नहीं रह। खानवा, जा खाना लावा। जा खाना लावा। नहीं तो देबे भाई और। यहाँ बुढ़िया की ओकरे की दिखत पड़त यहाँ, केतना केतना घर में झगड़ा लगा दे। हाँ? सोचत यहाँ कि अरे नीक नीक गुनो सहूर सिखिया भैया जइहे ने। अरे मरियऊ, खाना के लाए बा बाबू। हाँ? समझ में तेरे ना आता का कराइला। करे, तो खाना मांगे तो हियाँ का करत है? निकारत है। निकारत या, आँख में अरे भाई रे, आँखी फूट गई। अरे भाई रे, आई, आई, आई। अरे भाई रे, अरे भाई रे। अरे भाई रे। अरे भाई रे। अरे भाई रे, आँखी फूट गई। अरे भाई रे। Bye bye. जाबे माई, जाबे? नहीं, ना जाबे, ना जाबे, ना जाबे, ना जाबे, कान पकड़ दे। ना जाबे ना? जाएगी? बहुत डर लगता तो। महरदवा कहाँ मेहररुआ का भगवती गाड़ा। दुल्हनिया, का बा माई? काहे के मारत रहा भगवती गाड़ा, मारत रहा का? हाँ। तोहका कहत रहा कि माई चली जा नैहर मा, इते तोहका कबो मार जाए भगवती गाड़ा। मार देंगे संतो का माई, मगर हम कतहु न जाबे। यार मारे बा, अखिया उखिया करिया होइ जाती है। ई का कुल मारे बा? देखत हा, अखिया तो कुल करिया भई गया। करिया रहे दे माई, तू इनसे जौन बोल दीन उहे या मारत रहे। हम का करत रही? हाँ, कहत हैं उनसे जिन बोला करा, वो झगड़ा लगवावत ही। हाँ, झगड़ा लगाई भगवती गाड़ी, तो का एक आदमी मार जाए। अब माई हमार मौत बदा होई, उनके हाथे हमार मौत हो जाए, मंजूर है। नाही तो ये से कैसे रहबू, कैसे तोहार रहब होए, ई मनसेधू भगवती गाड़ा हथियार हा। चाहे कुछ भी होए माई, हमार मनसेधू हैं, चाहे नीक होइहैं, चाहे बेकार होइहैं। हाँ, जाबू न कतौ। नाही। अखिया अखिया फोड़ जाए। फोड़ देंगे, बस जाए, न दिखाई, ठीक रहे, संतोष रहे। अच्छा, जा तोहका मारा के है मारा। का करी माई? जा मारा, और अपने भाई बाप से महतारी से बताए तो दया। हम कतहूँ न बताऊ माई, उन्हों टेंशन होत है। उन्हों टेंशन होत है, तो मरवावा फिर। खूब कबो कूच जाए, मार जाए, जात ही हम, जा। एकदम मन घबरात सा है, कहीं किसी जिगरा घबराहट बनती है। बिट्टी के हियाँ से कोनो फोनो फाटा ना बिट्टी के लगे। हमरे का रिचार्ज खतम बा, ढेर दिन होइ गया है, न होए जाए बिट्टी के हियाँ घूमे नहीं आई हम, हाल चाल ले आई, तबे ठीक है, जात ही। का बिट्टी? हाँ भैया। का भा? कब बैठी है? कुछ ना, ऐसे बैठी रहे है। कैसे अखिए करिए करिए दिखात ब्या? कुछ ना भैया, वो गिर गए है ना, उहे यार लाग गवा है। अरे भैया, एक आदमी वो बहुत मारत है इनका, बहुत मारत है, ये करिए भवा। नाही भैया, माई झूठ बोलत यहाँ। झूठ ना बोलत है भैया, रोज मारत है, रोज मारत है, रोज मारत है। एका कहीं नैहरे चली जाए, ना जगह से माँ आदमी है, उनका मारिए गरिए ही। खूब मारी जात है। यही तोहका मार डरी है, बताउबू ना हमका। हाँ, का भा, बताओ? बतावत ना है ना। कुछ ना भैया। बोल माई। बहुत मारत है इनका। नाही भैया, माई झूठ बोलत ये झूठ बोलत यहाँ, ये झूठ बोलत यहाँ, बहुत मारी जात है, बहुत मारी जात है। माई झूठ ना बोलत यहाँ, तू झूठ बोलत यहाँ। हाँ, हाँ। कहाँ गए नो? पता ना कहाँ गए। अब बुलाओ, बताओ, बताओ जल्दी, कहाँ गए नो? हमका ना पता है भैया, कतहूँ गा होइहैं। इतना मार खाती हैं, इतना मार खाती हैं, तोसे बतावत नहीं। रच के ना बता सकू तू ना, कहाँ गए नो? आज उनका हाथ गोड़ तो समकिया दे बगन तोड़ के। नाही भैया, उनका मारा और जिन। हाँ, मारी ना उनका, पूजा करब हम। और मारी है। उनका हम आज हाथ गोड़ तोड़ के बैठा देब हम। ए भैया, हम जाते ही चली जाए, हमका देख के जरत हो। जा, जा, जा माई। हम जाते हैं। तू इतना झूठ बोलत गया है। नाही भैया, मारे और जिन, नाही तो कहिए कि हमरे भाईवा से, अपने भाईवा से हमका मरवाई ही। हाँ, तोहका मार देवे, हम बैठ के देखी। उनका न मारी, बहुत मयात हा तू। चला भैया बैठा, पानी वानी ले आई। पानी का पी, पानी जुड़ाई गए हम, देखत है तोका। चल घरे। हम भैया कतौ ना जाबे। ई तोका मारी डारे। हमका मार डइहैं संतोख है, मगर कतौ जाब ना हम। वो गयन कहाँ? कहाँ गयन हो? हम वही कही थी, पछोरो कही थी, आवत होइहैं। आवत होइहैं तो आवे दे, आज उनका हम लाठी लाठी में तोड़ डारब उनका गोड़ा। देखा हो, ना देखत रहे, ना आवत रहे, कबो फोनो फाटत रहे ना तोहरे लगे। का करी, फोन वोन हइये ना है, को मांगे देबे ना करते। हाँ, तो उहे कहत है, फोन तो है ना तोहरे लगे। आज माँ ऐसे दिल ऐसे करत रहन, घबराहट होत रही, तब हम कहे जाते ही ढेर दिन होइयो, बिट्टी क देखि आई। और बताए ना पाऊ रच के कि हाँ, इतना वो माई बताए न होती तो जौन भेद न खुलत। जाए दे भैया, कौनो बात ये हाय गेल, हे, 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 ये का गला पकड़ा था के साला हियाँ पकड़ा बता, हे, हे, हट जा तू, तू हट जा। मारा जी। ना, तू हट जा। नहीं भैया। तू हट जा, बस। तो हम पहली दिन हाँ, जगह जहाँ तो कब कहा था हम, आज हम तोड़ डारब। हाँ, तू कहाँ बिचवा में आवत क्या? कहा था भैया, हाँ, चाहे आज हम इनका तोड़ डारब हम। हाँ, तू हट जा, तो बताई। नहीं भैया, चाहे नीक होइहैं, चाहे बेकार होइहैं, हमारे आदमी है, तोका इनका मारे के ऊपर अधिकार ना है। हाँ, हाँ, कॉलर पकड़ा था हो। हाँ, तोहका हम हाथ गोड़ तो हम, तोहका हम कहा था, तू हट जा, बताई। हट, हट, बताई आज इनका हम। हाँ। तू जा, भाग चला। बुलाया रे, भाग बुलाया है, इनका हम इनका तोहका तोड़ ही डारब हम, समझ ले। भैया, तू जा अपने घरे, हमरे घरे झगड़ा जिन करा, हम तोसे हाथ जोड़त ही, तोरे कहा गोड़े गिरत ही, मगर तू चला जा अपने घरे। हम जात ही घरे, लेकिन अब आज के मिति से तोरे फोन तो है ना, और जिन आऊ तो हुआ करके, तोका मार डरी। चला तू घरे, चला हमरे घरे। जाऊ तो नहीं दिए रहबा करू, ये लौट के आऊ जिन तू। नाही भैया, हम अपने घरे रहब। आज के मिति से फिर अउबो जिन की हमरे घरे। हाँ, हम तोरे घरे जना अउबू तो। हमार चाहे नीक हो चाहे बेकार हो, हम अपने घरे रहब, हम तोरे घरे नहीं आऊ। हाँ, हमरे घरे ना अउबू तू। ना है। चाहे तोहका मार देइहैं, काट देइहैं, ना हम आउब, ना आऊ तू। जा यार, तोका के बुलाया? का यार, बस कैसे बोलता है? तोका भाई मार डाउब, हम जा भाई। कहाँ गए? कहाँ गए? भैया रहाई दे। आवा, आवा तू आज। आज हम बैठा दे। अच्छा, अच्छा, अच्छा। पगल हो जा, कहाँ तई? हाँ? कहाँ तई पगल हो जा? तो आज हम हट गए तो हट। हट जाता है, हट। हट, हट जा। आए, आए, ये हमका मारा है। हट जा। हम कहा तई भैया, हाँ। काहे हमरे घरे तमाशा बनावे आया है तू? हमार तोहार का रिश्ता बाटे, जौन हियाँ तू आया है? तू जा, मर जा। हम मर जा। हाँ, तो मारा, हाँ। टूट जावे का जान ले। तेरे बुलाया है उनका, ते बुलाया अपने भाई के मरवावे हमका, हमरे घर बुलाए के उनसे मरवावे ते। हम अपने भाई के ना बुलाए, हम कैसे आए नो, कैसे आए नो? तोका मारब तो हम, चलो तोका हम बताए, चल।